वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। देख, हमार दिमाग बहुत तेज खराब हो, फालतू मत बोल। तोहरे घरे में खुशखबरी आवे वाली है। खुशखबरी आवे वाली है? हाँ, नया मेहमान आवे वाला है, तुम्हें खुश रहे चाही, मिठाई गांव भर बांटे चाही। ते घबरा मत, हम तुरंते जाते मिठाई लेके आए, पूरा गांव बांटब। हाँ, ठीक है। का रे भैया, कहाँ जात है घमवा में? जात ही बाजारे मिठाई आने। का होई मिठाई? मतलब अपने घरे इतनी बड़ी खुशखबरी आवे वाली है, तुम्हें पता है ना? खुशखबरी आवे वाली है? हाँ, नया मेहमान आवे वाला हो अपने घरा। जो भैया जल्दी से लाओ मिठाई बांट। हे भगवान, हमरे लड़का के जना सुन ले, खुशखबरी हमरे घरे में आई, अंगना दुआरे हमरो घरे लाल खेली। का बाबू, आइए? हाँ पतोहिया, आइए। बैठा, हम पानी लेके आवत ही, पी ले। नाहीं पतोहिया, तै रहत कुछ करे, तै आराम कर, काम धाम हमने कुल मिला मिल के कइ लेब। ठीक है बाबू। अब हमरो घरे में औलाद आ जाई, हमरे झिंगना का मिठाई आने जाई, एक ठे हम अपने पोतवा बदे साइकिल खरीद लाई का। का रे भैया, मिठाइया लेके आइए? हाँ बाबू, मिठाइया लेके जात है। ठीक हो, मिठाई लेके तू चला, हम तनकी इनका बदे एक ठे साइकिल खरीद लेई। अब मैं साइकिल का करबे? अरे खरीद के धरे रहा, बड़ा हो जाई, चलाई ऊ। ठीक हो। अरे चाचा, कहाँ नई साइकिल लेके जात है लड़कन वाली हो? अरे भैया, हमरे घरे खुशखबरी आवे वाली हो। खुशखबरी आवे वाली है? तब का, खरीद के धर देब, हमार पोता बड़ा होई चलाई। अच्छा, अब बस खरीद उरीद साइकिल धर देन भाई, लड़का पैदा न भय बा। का रे भैया, झिंगन कहाँ जात है? अरे बाबू, एक ठे बड़ी निक के चार चक्का आए बा, बैटरी वाली, हम कहे लावत है, इनका बिना ले लेई। ले ले भैया, ले ले, बहुत दिन बाद अपने घरे में खुशी आवत बा, ले ले। ठीक बा। कहो बाबू, लड़कन वाली साइकिल कहाँ लेके आवत है? अरे पतोहिया, तोके घरे में बैठ के आराम करे के चाही, दुअरिया पे का बैठी है? आराम करत है बाबू। का रे हे झिंगना। का? तोर बाबू सारे नैया साइकिल लेके गए हैं, तै सारे चार चक्का लेके जात है। तुम्हें पता ना बा, हमरे घरे नया मेहमान आवे वाला हो। नया मेहमान आवे वाला हो? हाँ। अरे सारे पहिले में से खरीदारी करे लागा, बहनों के डोला हिले देते। तै सारे बकचोद जो अपन काम कर। गजबे ने बपवा पुतवा है न यार। कहो, तोहार लोगन एकदम पगलाई है का? जौन हम तोसे खाली कह रहे मिठाई लेके आओ, तो बाबू साइकिल लेके चला लाए, तू चार चक्का लेके चला लाया। अपने घरे नया मेहमान आवे वाला हो, चलाई ने। अरे नया मेहमान हमार बाऊ आवत हैं, हमार बाऊ साइकिल और चार चक्का चलाई है। आवत हैं? हाँ। का रे, हम तो सोचे हमार पोता आवत है, तैं इतना जवान है कि चूतिया बना दी हमने के। अरे बाऊ, तोहार तो बुढ़ौती में दिमाग फेल हो जाला। ए झिंगना, उठा के ले चल वापस कर सारे, तो हम कहा थे नया मेहमान आवे वाला बा, हम साइकिल खरीद लाए।